ए दुबे भैया। का हो? ए दुबे भैया, ए। का? अरे रचका आपन गड़िया के चबिये देता, जात रहे ससुरारी यार। ससुरारी जाता? हाँ। हमहू कतौ जाए के बा। हाँ। त जाए के आई तब तोहई देई। अरे नाहीं मोर दुबे भैया, बहुत जरूरी बाटइ। अब जानत हा, देखा ससुरारी के मैटर बा, और कतौ होत है कि ना कहि देई, मोर दुबे भैया, आई हम जल्दी आई जाबे। अब चबिये दे बस, आवा, आवा तो तोहई समोसा वमोसा कुछ लेत आउब बढ़िया। 1 घंटा में आई जाबे? आई जाब, आई जाब, दे दे। अरे 1 घंटा में हम कपड़ा पहन तैयार रहा। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। चल, दे चबिये दे, जल्दी दे। दे चबिये, चली। अला। हाँ, हाँ, चला, चला। अरे, चला, ठीक है, धन्यवाद। को चबिया ते नहीं दे दिया, हमहो जाए के रहा, अंतई तेल ओमन हम फुल कराए रहे। अब उनसे बतउबा उनकी है तेल भरा हुआ। उपधिया परिवार हन भैया, जौन भाई बड़ा चालाक है, हमरे तेलवा से जाए हुआ वहीं, हैं? अच्छा ठीक बा, आवे तो फिर पूछी उनसे कि तेल ओल भराए रहे कि नहीं वमन। अरे हेलमेटवा तो लेबै ना के। ए दुबे भैया। का हो? अरे राव चबिया ले, हेलमेटवा तो लेबै के, हेलमेटवा ये रखी दे देता। अच्छा, हाला ला, ठीक बा, हेलमेट ले ला। हाँ, हाँ। एक काम के है। हाँ। ओमन तेल ना आइबा। हाँ। 500 रुपया के तेल भराइ ले है, ठीक बा? तेल ना डलाए है? तेल ना डलाए, सोचे रहे रास्ता में लेबै। अरे राव, इतनी बड़ी गाड़ी तू भर तेल ना डलाए का? अरे, का सबके बिना भराए के हम रखे है का? गाड़ी दे तेल चला, दे। देख ले, हिलाई के रहे तब। अरे, हिलाई के जिन देखे यार। तब है? हिलाई के देखबे का, ऊ हउवे जौन बा, हिलाई के देखबे, अरे, मन पता चल जाए ना बात में तेल। ओमन ना, हम कहते अगर सील हो जाए, तू जाने, सीधा 500 रुपया के पेट्रोल पंप पे जाके 500 रुपया डलवा दिया। ठीक बा, जा। 500 रुपया ना मारा, 100 रुपया डाल ले, ठीक बा? चालाक मनई हन भैया, का बताई हम। अरे यार, कोटिया मांग ले दुबे महाराज से। हे दुबे भैया, हे दुबे महाराज। का हो? अरे राजू, नहीं तो ई कहत रहे, रचके आपन उहे कोटिया दे देता, जौन खरीदे रहा है वो दिनवा डिमार्टवा से, उहे कोटिया देता, जात रहे ससुराल, रचके हमरो पोज बन जात है। तू यार बड़ा भिखमंगा आदमी है, कुछ न कुछ मांगता ही है, गाड़ी ले, हेलमेट ले, चाबी ले गाड़ी की, अब कोटो दे तो आई। आई दे देता दुबे महाराज, दे देता ना, रचके जानत हा ससुरारी जात, रिश्ते उश्तेदारी जानत हा, रचके हमरो वट बन जात। अच्छा, ले रहे पहिरे जिन, आवे तुरंत दे दिया, ठीक बा? अरे लइ जा रहो, पहिरे बिना लइ जाते, ठंडी बारे लागत, वही बिना मांगत है। ठीक भाई, 1 घंटा पहले बाकी उतार के धइ लिया गाड़ी, हाँ, डिग्गी में डाल लिया ना। ठीक, ठीक, घाम हो गंदा जिन किया है। नहीं, नहीं, गंदा ना कर, पोंछत रहा भाई हम। अला, अला। चलो ठीक भैया, धन्यवाद। अरे यार, ए दुबे भैया। अब का घटी गया? अरे यार, ठंडी के महीना जानता है, अब भाई कुल सूट बूट चढ़ावत है, जुतवा ना हुए, आपन जुतवा नौका दे देता, रच मजा आ जाता है यार। अबे महीने भर जूता लियाए ना यार, हमें अपना भी लियाई है, हैं? कौन दे जाई? अरे दुबे भाई, दे देता, रच हमरो शान बन जाता है यार। अच्छा ठीक बा, जाओ वही स्टैंड पे बा ले लो, और लियाया तुरंत वही धई दे, हैं? कहाँ स्टैंड बा? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक बा, ले ले स्टैंड। ठीक बा, ठीक कहत रहे। अब का चाहे? और कुछ चाहे का? यार, एक अपन चश्मा दे देता महाराज। का भला ना भला, जान मारे, एकदम भिखमंगा कइ है तू की। अला, अला, देखा, ई नया चश्मा ले आए, ठीक बा? ई पहिरे जौन बा, हाँ, और हाँ। तोड़े जिन एके कायदे से मोड़ के ऐसे धइ ली है। नहीं, नहीं, अखिया मसा मच्छर जात है ना। हाँ, हाँ, और गदेरा जिन दे ससुरारी खेले लगाई। मैं तोड़ तार देंगे सारे गदेरा जान। टेंशन जिन ले। लड़के बच्चे के हम ना देबै, जाने? अरे भैया, के एकदम समारे रहे, ठीक बा? नहीं, नहीं। यहाँ के चश्मा ना है। हाँ। हमार भैया जौन बा, इंग्लैंड रहा था, कहाँ? अच्छा। इंग्लैंड से मंगाए है, जब लगाए लेबे ना, हाँ। एक के चार दिखाए सामने रोड, इतना क्लियर। एक के चार? हाँ, बढ़िया रोड दिखाए। ये बा तोड़े जिन। नहीं, नहीं, काहे तोड़ा राजू, जैसे तोहार वैसे हमार। अरे, ऐसे चश्मा तू देखे के ना पाए होबे भाई, नंबर 1 का चश्मा है। नहीं, नहीं, वो तो दिखाते। बहुत महंगा भाई, 50-60 हजार चश्मा है। अच्छा, ठीक हो महाराज। जा। जाई था? कहो दुबे भैया। अब का भा? ई कहत रहे। हाँ। खर्चा पानी के यार थोड़ा परेशान रहे। 100-200 रुपये देता, रस्तों में आपके गड़िया में पेट्रोल वो डाल लेबै, कुछ चाहो समोसा खाई लेबै, और ससुरारी जात है, कुछ मिठाई उठाई ले जाबै से अपने ससुरारिये भी नहीं। तू यार एकदम महा दलिद्र के दलिद्र रह गया एकदम। दे यार चश्मा, कोट, और ये चाबी का यार। जा यहाँ से भागा। अरे दुबे महाराज। भागत बताई, भागा, भागा, अरे भागा। दुबे महाराज। अरे यार, तुम्हें कुल दे दिया, अब रुपये दे, भाग। जा। अरे। तब कुल जने आ जाई हमरे कपारे पे जौन बा, कोदो दर रह जाए, आ जाई हमरे यहाँ जाने। कुल दिया जौन बा रुपये चाहे। हाँ ना? दरिद्र कसम से। अब आजुक बात अगर आए ना, फिर जान लेहैं।